हे अम्मा। का दुलहिन? कहत रहू गेहूं कटे आज? तब का, गेहूं न कटे का? अरे अबहीं गेहूं कटे, अबहीं कच्चई बाटे, तबहीं गिराई देई। हाँ, अगले बगले के राने परोसे क सब कट के गिराई गे, बन्हाई गे, और हमार अबे परई बे। तोहार इहे आदत निक नाई लगत है। रान परोसी के देख के तोहू झल्ल मारे लगबू। कच्चई कच्चा गिरवाई देबू, गेहूं होबे न करे, कुल दूधे से रहे, कुल बहि जाए। हाँ, कच्चा होए चाहे पक्का, काटत जाओ, का काट के गिरावे के बा। कक्का के नाई तोहू बौराई जात हू, जैसे वो कौनो चीज देख लेही तुरंते टूट पड़ी हो, ऐसे तोहू। सबके कट गए अगले बगले, हमरो कटे चाहे बस, जा जा काटत जा। तब कच्चे पक्का कटवाई दे, उहे गेहूं कम होए, तब तक कहबू चार बोरा अपने बिटिया के देबई। भल भनी कम होए, जौन होए तवन होए। अब तो देखत हूँ कोटौ में कबहूँ गेहुए मिले, कबहूँ चौरई मिले, दुनो मिलबौ नाई करत। हे अम्मा, एक ही आइडिया बताई तोहई। हाँ, बतावा। उहे कहा नाई ने, साँपौ मर जाए, लाठी न टूटे। कब है? तोहरे मन का बात बा। देखा, देवरानी जी के फोन कइके कहि दे कि बहुत इमरजेंसी में पतोहू आई जा, और जब आई जइहीं तब उनसे गेहूं कटवावा जाए। हाँ, ई सही कहो हो। हाँ। तुहिन अकेले कितना कटबो? हे ला, ला, फोन लगावा तू तुरंत ही। ला, लगाई के बतियाइल, हम जाई खाना बनैली। हम जा बनैले। हाँ, कहि दे बहुत इमरजेंसी बा। लागत त बा, देखा उठावत है, दुल्हनिया उठावत है, कि ओकर माई। हेलो। हाँ मम्मी, नमस्ते। खुश रहा दुलहिन, हम का कहत है, सुना ध्यान लगाई के। हाँ मम्मी, बोला। बहुत जल्दी तैयार होइ जा और हम भेजत ही, जल्दी से चली आवा, बहुत अर्जेंट काम बा। केथा बिदा? केथा बिदा, तोहई मुँही से बताई देई कुल का, अउबू तब बताउब घरा। इतना कवन जरूरी काम होइ गयो जौन तुरंत तत्काल बुलावत हऊ? अरे बहुत जरूरी बा, जान ला, तू जल्दी से तैयार रहा, अब्बई चली आवा। चला ठीक बाटे। अउबू घरे तब बताउब ना। चला ठीक बाटे, आवत है। हाँ, अइहीं न त केहू लगिहीं का? वैसे त कहाँ हमार बिटिया बड़ी कर्तव्य, बड़ी कर्तव्य बे, खेती बाड़ी देख के करे हइन। खेती बाड़ी करइहीं, खटिहीं न, दहेजो दहेज ना मिला कुछ त भला गोहुँवई कटवाई लियाई। कितना काटत है तो देखाए, घामे में लई चलब रेतब न तब कुल कर्तव्य निकल जाए। सोचत हइन बम्बई लइके रही, बम्बई लइके रही, बम्बई ना, उन्हें उहाँ भेजब दुबई। केहू देखात नाई बा, कहाँ गइन? हे मोटका दीदी, इहाँ आवा। अरे सड़म्फा आए। हाँ, जल्दी आवा। का भा सड़म्फा, आज सहजन बनाए हऊ का? अरे नाही, तू तो हरदम जिभ चटकिए में परी रहत हो। अरे आज हमरे हिये तू आऊ खाई, पूड़ी बखीर बने। अच्छा। कहाँ जात हऊ? चला गेहूं काटे। पागल हो गल हऊ का? तोहई लागत हम गेहूं काटब? इतने बड़वारे घरे में हमार बियाह कइ देहन हमार माई बाप, त गेहूं काटे बिदे? त का भवा, तोहरे खेते में कुल झुरात है, बाल गिरत टूट टूट टूट, त कटबू ने? अबई कच्चा बाटे राजू। अच्छा, चला कच्चा होए त होए। हाँ, हमार बूढ़ा आज कहत रहिन है कि पड़ोसी के देखत हऊ कुल काटिन आवत हइन, जा खट्टस तोहू काट ले। हम कहे कच्चा ही अम्मा, कहत हइन तब का कच्चा पक्का गिराई दे। तब का ना, तोहार अम्मा ना दूसरा के सेनुर देख के अपन लिलार फोरत हिन। अबे जंतु ना आए, उन्हें देखा देखी करत हिन। हाँ, जैसे तोरे के दादा रहेन। हाँ। पे पे करे, वह जाता और लिए जाता, ओकर कटता, आई गे। हाँ। ऐसे कहत रहे, ऐसे हमार बुढ़िया बाटे। त ताना मारबू का? नाही, ताना नाही मारत ही, बतावत ही तोहई। अच्छा। ओइसे हमरे हियाँ आज एक नौकर आवत आटे काटे बिना राजस्थान से। अरे के हवई? उ त पता चले बाद में ना, देवरानी आवत ही, उनसे कटवाई जाए। अच्छा, उन्हें देख के हमें भुलाई जिन जाऊ। नाही बहिनी, तोहई काहे भुलाई जाबे? तोहई से त रची हमार जमत है, बोलत चालत रहित है, मन आन मान रहत है, अउ अपन पोल पट्टी घरे के कुल तोहइन के त देइत है। हाँ, हे दीदी हो, सोचत है एक जने ना जहर पी लेई। अरे मोरे माई रे, जहर पी लेबू, मर जाबू त केसी बोलब बतिया बहिनी? अरे, अम्मा के अपने खबर दई दू, ओनहु पी लेई। हाँ, सही कहे। हाँ। हाँ, कौनो चीज की तोरे हिये होत है ना, हाँ। आई के देख लेही कहीं। एक दिन तू आलू परेठा बनाए रहू, तोहार बिटियो बनवत रही है, ऐसे मिलवत रही, हमार अम्मा देख लिहिन, आइन बहिनी तुरंत ही बनवाइन। हाँ, सही कहत हऊ। अब बहिनी तू आइटम आइटम आपन बनवा करा, घरे में बनवा करा। सील लोढ़ा दुआरे धरे हऊ, दाल साल पीसत हू, देख लेही कहीं दाल सिलिए पीसू, हाथ पिराए लागत रगरत रगरत। अब का करी, जब बाहरे बा है त कहाँ जाई पीसे? हाँ, कौनो आइटम बनवा करा, बतावा जिन करा, नहीं तो तो उनकर मन होई लागत खाए के बुढ़ाई दइया। हाँ, तोहई बताई देवा करब ने। हाँ, बताई देवा करबू त हम पहुँची रहब, कटोरी लेके देबे करबू कि नाई? हाँ, तब चलबू गेहुआ काटे कि नाई? चली तौ रचियान मान होइ जात, जियरा तोहरउ हमरउ थोर के कट जात, लेकिन अब देवरान आज आवत आटइ त कैसे चली, तोहईं सोचा। हाँ, काम उम होए ना। तब का ना, दुनिया भर काम धंधा बा, पूड़ी बखीर बनवइ के बाटइ। अब उ आवत, ओकर आगमन होता, स्वागत में बनउबइ करब पूड़ी बखीर। तब का ना। अब उनका का पता कि यहीं आए के हम सबे गेहूं कटवउबइ। बहाना मार के बोलाए हउ का? तब का, बहकाए है कि आवत तोहे सरप्राइज देब, सोचत हन गृह प्रवेश होए हमार, ऐसे लोटा धरा रहे चौरे का, ऐसे मारब ना जानत हन हंसी थी मार देबइ। हाँ, सोचत हन पैसा पाए, मुँह देखाई। हाँ, हे लेउच पइही। हाँ। तब तू जा। ठीक बा, हई जाई, अब का करिए, अकेले जाए के परत। हाँ, जा, चला, अब हाँ, आई जाए दुल्हनिया, त हम लियाई का सजवाला। ठीक बा। हाँ। पचर पचर कई के एकदम जीव खाई ले जाथिन। पोल पट्टी लेके रहत है और दोना ले ले दौड़ित है, रची सब्जी उब्जी कभऊ नाई बना रहत, त दई देथिन, नहीं त इनका हम पूछबई न करित। ए ससरोसिन परोसिन के देख के त जरतई रहथिन। हमई का नाई जलन होत का इनसे? ईंटा गिरवाए हैं, लागत घर बने इनकर। वैसे इतने जल्दी न बन जाए, इतना नाई औकात बा इनकर। आओ रे दुल्हनिया, आओ, आ गई दुल्हनिया हमार। आए अम्मा। अरे वाह, आई गई देवरानी जी, कि कितनी नीक लागत अहिन। कवन कमवा रहा है? अरे कमवा रहा तबई त बोलाई गवा है। इतना खड़ी खड़न तत्काल आवा, जल्दी से आवा, बहुत जरूरी काम बा है। वैसे ही कमवा ही रहा, चारई पाँच दिन क जरूरी कमवा ही, ओकरे बाद जातू कहन, चाहे वहीं रहा, चाहे यहीं रहा। बियाह हुआ पड़ब का केहू के? समझा, बियाह ही परा बाटे, सीजन चलत ना। तब का, हमार दुल्हन एक फोन करे, तुरंते तैयार होइ गई, आई गई। हाँ, हे मजाई लोटा में पानी ओनी लेहे आई, ओइचबू? नाही, लोटा क पानी का होए, कवन जरूरी बा? हाँ, चला हो दुल्हन। पहले बतावा कौन काम है बस। घर में चला बताउब ना। यही बताई दे तूने। 1 मिनट, इतना जिद करत हूँ, बताई देता ही। बहुत जरूरी रहा दुल्हन, एक मारा बोलवाए हैं। हला है हंसिया, चला गेहूं काटाई। हला पकड़ा। इहे जरूरी काम रहा मम्मी तोहार? हाँ दुल्हन, इहे जरूरी बा, कुल गेहूं बाल झरा जाता, राने परोसे कट गया बा। तो का हमरे भी दबा का कुल? तो उ अकेले कितना काटे? हम जवइये ने खेते में, और के काटे? बहुत जरूरी, दसई दिन काम बा, कटवाए लो, ओकरे बाद चाहे जहाँ रहा, कहत त हई। हम सोचे हमार गृह प्रवेश होए और तू से हमें हंसिया थिमाई देत गया है। अब सपना सजा रहू का कि लोटा में चाउर अच्छत धरत, तैसे लाते से मार के इंटरी मरबू? तब का, हमरो मन रहा आई ऐसे थरिया में छोपी धई धई दिवाली पे। अच्छा, मुड़वा तोप ले। मुड़वा तोप ले। ए मुड़वा गणिये जिन तोपे, चला गेहूं काटाई। चला, दुल्हन चला खेते में। चलत हऊ गेहूं कटवावत का मुड़ तोपत हऊ हमार? हाँ, मुड़ जिन तोपा, जा खेते में, चला। का तू नु घर चली जाए भागत कहीं? हाँ, जा। उनरी चुनरी धई दे, नहीं सब कहे हो, नई नई दुल्हन अब गेहूं काटाई। तो का वैसे केउ न जाने का? अरे बहनी, तू तो काने के पर्दा लई लेता हूँ, चैली चबाना हूँ है जना। इतना कूदी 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 चली आए, हम सोचे जाब कनी कवन काम है बहुत जरूरी, यही जरूरी काम रहा गेहूं कटवावे के नहीं सही के। हाँ चला, ए मैखे और हंसिया लियाऊ तू। ई जरूरी काम ना है, 4 दिन के कटनी पिटनी काट लेबू तो साल भर खाबू बैठ के। हम ही खाबै क्या? नहीं, कुल झर जाए तो काउ खाबू? मोटान ए जात हन, खियावत हन हमें। का कहू? चलो, नहु हंसिया देता ही। अब आई हऊ, तू न खाबू का? एहर आवा गड़िया चफनी हऊ। ई कहत ही, अब आई हऊ, तोहू त अधवा खाबू, आधा हम खात रहे त। मानत ही हम आठ नौ रोटी खाई थे, तोहू चार पाँच खाबू। हम ना जानत रहे, थक नाते बोलाओ, नहीं थे हम अउबई न करी। पार्लर में चली गई मेकअप करवावे, सोचे घामे रही में ले जाइए हमें करिया करवावे। हाँ, के कर हम मेकअप छपवाई ले, उहू खर्चा का 2000। सोचत हूँ तोहरे नहीं करिया बनी रही क्या? काहे तोसी करिए है क्या? तू तो हबई करू, कहबू तबई क्या? लइया बा अम्मा जल्दी से, तो हूँ डोली नाई पे आवत हूँ, मेहंदी लगाए हूँ, कही त कम खा। हला। खाई लगबू, सांसे नहीं लेबू, इतनी बड़ी बड़ी कवर मारबू जीभ निकार के। हाँ, लिया के जाए इनका दुनू जनी। चला, हमरे पड़ोसी गई हईन। हम पानी उनी लेके आओ, जा, जा। का होए पानी? शरबत और कोल्ड ड्रिंक लेके आवा, फ्रिज में बाटा थम्स अप की। हाँ, जा, जा, जा। सोनबर बहिनी चला, तोसी गेहूं कटवाई, तोसी बोझे बन्हवाई, उतरी आवा, चला, आवा। लाज त ना लागत होई, नहीं, नहीं, ओली दुल्हन के लई जात हऊ। चलबू फटाफट, तोसी जना डोलाता ही नान गोड़े में मेहंदी लगाए हऊ। का दीदी, अबहीं उतरता ही है, मम्मी ना समझिन तो हऊ ना समझू, के कहे पानी दाना पूछे के? खेते में हाँ, चली अब आई। तहर आरती उतरबई पानी दाना पूछे के, यही बिना त लियाई के आए है। तोहे केथा बिना आने है तोहरे घरे से? ससुरे माई हो जना मजा लेबू, यही 4 दिन काम बा कई ले, ओकरे बाद साल भर ऐसे ही ऐसे बा। तो का हम अकेले कटती क्या? खाली तू बैठ के गुचुलबू? तो केतना गुचुली थे, एतना बताई ना आवत है हमार। हाँ, गुचुलबे करबू। अब देवरान जेठान हई त आधा हिस्सा तोहार, आधा हिस्सा हमार, कुली चीज में लागे त काटे में ना लागे का? अब्बे अलगे होइ गई हऊ का? अलगे त नाई भई है, ऐसे मिलजुल के कराउबू त का करे, अलगाबे करबे का? जरूरी बा चार चूल्हा होई तबे? सब का कहे हो, देखा हो, फलाने के बिटिया गई साझे सबेरे दिया बार देहेस। त ई सब न कहिहैं क्या, नई नवेली दुल्हन आवे तोसे गेहूं कटवावत हईन? आ ई कुल के कहे, के कहे? ओकर इहे रतिया ला जिभिया निकार कैसे काट लेबै? त जे हमके कहे कि गइन संझा सबेरे चले, उहू के जिभिया हम काट लेबै। बाटई बड़ी हरहट, ई कैसे हमार एकर जमे, एका भतार काटी के त अलगउबई उचित बा। त चलबे के बहस चपबे इही। काउ चली? जेतना त मनई मुर्गा के ना हलाल करत, उतना तू से हमई करत है। अरे बाप रे, मुर्गा के सामने गटई रेती जात है दूसरे मुर्गा का, तो ओका दुख होत है। अब तोहरे सामने के का रेतत ही? माई हमार त रेतत हईन, तोहरे त दुख नाई होता, तबे काले कुतरे आल लग चली आऊ हमई। हाँ, चल, आवा। बढ़िया वो मेहदा लगाए हऊ, भतार काटऊ। तोहरे संगे त हमार जरनई बा। ई उनरी चुनरी धई दे तू काहे ना? ना धरा चुनरी सुनरी। काहे ना धरबू? सब जानई कि लइका हन कटवावई। हाँ, कटवावई नाही, खाली गुचुलबू गबर गबर। खात की गुबुर गुबुर रोटी खाए जाबू, बेलई वाले के हाथई पिराई चाहे। केतना खाइत है? नाही, जौनी दिने अंडे बंड बन जाए, हर हर नगद बन जाए, तो दरेरे जाबू धई के। तू ना दरेर तू का? एक तो रोटिये खात हू, भात खातू ना, तो चला। एक तू और एक हमार नाना छोटकी, दुनौ काल हईन। इन्हन के मूड़ी ऐसे रेत रेत रेतवावे तब ठीक रहे। तोहसे तो कमई काल हईन। देखू न कुरवा जिन उड़ाई दिहू हमार। हाँ नहीं के। अब हाँ बोगा जी देबू सुपुन खाई बनी जी, अब काटा। काट तू काहन काटत है? रुका भाई, तहर माई यही साइत करई, तब काटू। बढ़िया उ है। हमार माई कहीं अपने माई बुलाई ले। धई दे बा गौवा देसवा सब कहे, कहे चुनरी ओढ़। ना धरब और ओढ़ब ले, का करबू? ले, और जना चमकाई लाल लाल। ओढ़ ले, ऐसे ओढ़ ले। ओढ़ त लेबै कर। हाँ। ओढ़ त लेबै केतना ओढ़े रहा, काटा, कह दे बहिनी साल ओढ़े हैं, घाम लागत रहा। हमहू कह दे चुनरी है, भाई कुतरे है। पहिले चला तू काटा, एक पहटा ला, इतना तू, इतना हम लेके चली, जानू कि नाई? चल आवा। अब तोहरे इतना हम भैंस थोड़ी ना छितराए के चलबै। त जेतना हऊ तू बकुली हऊ, तू बकुलिए कि नहीं है छितरा ना? लिलगा ही है। चला काटा, पहिले देखी तोहरे आवत है कि नाई। हाँ, इतना ऊपर ला काट ले, भूसा तो तहर माई टरकई टरक भेजबई करी। ऊपरे ऊपरा काटत हऊ, इतना छोड़ देत हऊ, भूसवा कहाँ से होए? अपना पुराना ही पहिन के आए हऊ, हम तो नई नई पहिन के आए, हमार गंदा न हो जाए का? हाँ, तो एकर मतलब बलिए नोच नोच धई दे तू, कहन पिटना कहीं पीट लिहू। उहउ ठीक ही रहे। उहउ ठीक ही रहे। आई हन गेहूं काटई। तोरे पे इनकर माई कहत रही, देखई गई रही, हमार बिटिया बड़ी करतबी बिया। 9 बीघा खेत रहे, तबई बियाह करब। ला, 4 बीघा अधिया लई ले है, 2 बीघा हमरे बाल ला, छिनारी के काटा। तोहरे त नाई बा है, अधिये लेहे हऊ न। शांत रहा, शांत रहा, पड़ोसन आवत आहिन है, कहीं कि ऐसे गुचुलत आहिन है। काटा। तो हम कट तू ने। काटा तहिने। के बहिनी के मजूरी केतना लेत हू दिन के? 300 फौ कि 250 पे? कहो बहिनी, हमरो कटवाई ले तू, तोहे 300 दिन के देब। भुलाई गया का हमें मोटका माई? पड़ोसन है तोहार, जौन आवत रहू चाटा कटोरी ले ले। कवन पड़ोसन? हम अड़ोसन पड़ोसन के नाई जानित। हमार पड़ोसन नीक हइन, भंगिन की नाई, नाई हइन। बिलियारिये से तनी हाइट। हमार पड़ोसन कुल नगद नगद हइन। तू तो जैसे राजस्थान के मंगती नाई हऊ। करे मोटकी भुलाई गए का सबेरवा? कैसन मोटकी के हऊ बहिनी? करिए काबर झांवर भई हऊ, चिन्हात ही ना यहू एकदम। अरे हे पड़ोसन, चिन्हत नाई हऊ हमें? कवन पड़ोसन? छुआ जिन बहिनी, नहाए धोए हऊ कि नाई नहाए धोए हऊ, छुई देता हऊ गच्चा से तू। अच्छा देखा तू मजाक करत हऊ ने? कैसन मजाक? जा मुँह धोए के आ, मंजन नाई करे हऊ, दाँत पियर मेघा भवा। 1 मिनट। चिन्हित तऊ इनका, लेकिन अब हम बताई देब ना, तिही गल चौरा करिही 15 घंटा। अब तो हाउस कानून करिही, तोहार माई कहाँ हैं, तोहार बाबू कहाँ हैं, खाऊ कि नाई खाऊ, कानून करिही। अपन पड़ोसी हैं? हाँ, तऊ बड़ी कुजात बाटे ई, नंगी न है, एकदम कुकुर है, समझ ले, लतखोर। तोहार माई कुकुर होई जाए। बताई क्या? सुनत नाई है, क्या जाना है? ढेर बोलबू, मुड़िए रेत देब, आपन तो धई के आई है ना, अकेला ये पाए है, अब हाँ, इसे रेतब। नहीं चली जाऊ। तो ये चप्पल वाला मारब छप जाए। हाँ, आई मार के देखावा औकात होई। तो और रेत के देखावा औकात है तोहरे। जाए त रेत ही देइत, लेकिन जेल में जाबै ना, नहीं तब रेत के देखाई देइत। हाँ, जेल में जाबै। है। जानत हऊ न रेती ही, तबई त बोली निकरता। हाँ। रेती नाई सकित, हइसे तो ऐंठिन सकित है मुँहा। त हमहू भाई ऐंठ देबे, ज्यादा बोलबू त। ए, बतियात ही हमसे, तू का करत हऊ? कहत ही चुनरी चुनरा धई दे। चुनरी उनरी हमार जिन उतारा। तने सब जन देखे जाने तब पता लागे। कहो बहिनी, अपने देवरानिया के उतारू लेहे आओ कटवावे। त का करबू, तोहसे मतलब? अच्छा, एहर आवा तू। हम अंगिन भंगिन से बात नाई करीत। हाँ, जाओ हर, उही बतिया। कहाँ घरा हवै? काहे बताई? चफनी न पकइही। का करबू घरा? अरे तोहसे पूछत हई का, तोहे जरवा लागत है? हाँ, त पूछ ला। कहाँ घरा हवै? आई हो इंटरव्यू लेवै का हमार तू? कई तक पढ़े हव? का करबू जान के? बढ़िया रामी बा। फारम निकलब गेहूं काटे क, उहिम भरिही, तहार एडमिशन उहिम कई देही। तोहई दुनो जने करवाए ला, तोहार दुनो जने के बैठबो करत खूब। खसक तू ना, ससकी हऊ हम मोटका। हाँ, ला खसक जाता ही। खसक जाता ही। अरे सही सही बतावा, मजाक जिन करे। एक तो ऐसे ऐसे जीव जा रहे हैं, तू आए कुही में और आगे सोलगावत ई हऊ। पुजावै चली आवत है, का तो ऐसे जिभुलिये खींचै। दरज के? अरे चिन्हत ही पड़ोसिन। अच्छा, हाँ, चिन्ह गया। हाँ। अरे सड़म्फा तोहई न चिन्ह, पागल अहू का? अच्छा। तोहई त जिंदगी में न भुलाबै, भले सबके भुलाई गए। हे दीदी, ए नहीं रहिन ने जौन गए हम सबे देखे का सन। हे बिट्टी, गिलसिया लइके आओ, चोकरा तानी। ऐसे नाई। बिट्टी रे, गिलसिया लियाओ रे, ऐसे। बड़की गिलसिया कहाँ गए? हाँ। हाँ। सही पकड़े हऊ। गए रहे देखे ना, बड़ी हरहट रही, ऐसे बोलता हूँ। तोहरे सास कमाई हरहट है, जानू। इतना ही नाई, इनकर महतारी का कहे रहीन, खेत बारी बा कि नाई बा? त हमरे से 1-2 बिगहा रहा कहत है ना, और चाहे 4 बिगहा दिए बोए है। अब पूरी 2 महीना नहीं, मई जून लखटउबै, गाड़ी बगल ना लागे हंसियवा। हमार मम्मी मनई लगाए करावत रही, समझू, तोहरे नहीं ना गाँड़ खूंटी में दरवावत रही है। कैसे ही बोलत, हमसे छोट है, लेकिन ई नागिन एस बात बोलत है। हाँ। ए सड़म्फा, तू जा आपन काटा, हम तोहसे ने संझा के मिलब। अउ भाई आपन बोलचाल करे, अउ आज कढ़ी बनउबू, सुनत ही भेर अउ देखे है रिकवा। अरे नाही, कटोरी लेके जिन आउ। आउ ही दुई चट्ठी दे देबे, खाइ लो। हाँ। ले जात हो त सब जने छेक लेथिन। अरे मोरी माई, जा, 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 बुढ़िया आवत आग। उठाओ, उठाओ, हंसिया उठाओ। बुढ़िया आवत अब हाँ कहे काव काटू, आज जब साई हो गल चौरई मारत हूँ। काटत ही अम्मा, आई बैठी हईन। अरे कितना बड़ा बड़ा काटत हत गऊ, जे काटे दूसर के ओकरे गाड़ी में खूंटी धसई जौने। हे आई है बौरान बा, खाली पुजवा ऊपर से काटता। तौने कहे हमार बिटिया बड़ी करतबी बा, बड़ा खेत बारी करे, इनकर माई कहे। खाना ओना बनाइ देई, समझू, ई खेते में गांड नाई डर रहे है आपन हम। खाना बनवे त नाई आवत, घोड़ा के मुँह से चाय बनाए रहू, हला ला, ठंडा पी ले। आह, दा, उनका जरूरत नाई ठंडा, अरे पकड़ा, जरूरत हमका बा। दे दे दुलहिन आई है, उतरी है, पनियो नाई पिए से चली आई है, इतना भी कसाई ना बनाई है। चला। खाली वही मोटकी खियावत खियावत हऊ। तोहे भी न लिया है, कसाई नाई है, मनई है। देब ना तनिको। हाँ, पी ने आवा गुटो गुटो। ए, दुई घोंट दे दे रे छोटकी। तनिको न देबै। अरे तो पिए खो पिए ना, दब बोतलवा हर लग जाई। मनई केहू के फांसी देत हत, पूछत होकर आखिरी इच्छा। तई त एक्को घोंट नाई पूछत है दीदी, ले लिया। देखा रे राम रे बाबा, मार्केट में गोलगप्पा खाए वाली पतोह लेके आई हन, गपा गप मारत देखा, न लाज न शरम। आ सड़म्फवा देखा त दाग दे पूरा गउँवा। जानत हू तौ, जे कौनो बात ना जानत रहे, ओका बताबू, पूरा दुनियवा जान जाए। अपना पीन तब दुनिया ना जान जाए का? देखा त सड़म्फवा। देखत हूँ अम्मा। चार लड़के के माई हैं, तू कल ही आऊ, अजुगई, तब से अजुगई। हमरे ना होए का चार ठी? पाँच ठे होवा है, तई काहे चारई होवाउबे? तई पाँच ठे होवाई ले है। ओकर देखा धोती कहाँ तक बा, इनकर देखा। तोहर देखा माई बन गए हो हमारा। हाँ। भले। जैसे लागत ताटई हमही ना आज गउने उतरे है। चुनरी ओढ़वाए के लिया हैं, शरम ना आवत इनके। इनकरे माई बाबू कांठ नाई भर भर हाथ चूड़ी नाई पहिने आयन। तो धरे हो तो चुनरिया घरे के कह रहा ओढ़ के आवत है हर। सुना, इनका कहत ही उनरी चुनरी धई देबू तो खपी जाए, सब सोचे पुरान मेहरारू हईन। ये चुनरी पहिन काटत हईन, अब देखा सब देखत बराइन ताकत हईन। अरे बेटवा हमार आने के रहा जानू दुलहिन, कहत रहिन इनकर माई के गाँव भर माठा मांग मांग पियाए है। एक गिलास माठा गाँव भर मांग मांग पियाइन, इनके कुल जरा रहा, धुआं फुटा रहा। हाँ, अब भल कहू दिहिन कि बहिनी गाँव भर मांगे है। ए मारा, हमरे सब खिए आए रहिन है, केतना खियाए पियाए रहे। आवत रहन तब लियाए होते न एक बाटल ठंडा, एको कुछ त लियाए नाई। हाँ, के? भले ऐसे तोहर से करतब कि मांग मांग पियावे, तबे ठीके रहत जाबा। हाँ, मांग मांग पियावे के भूत परेत दे दे, हमें से दे दू ऐसे ही। भले चला जात जाब। जा। देखू तू न लइके चली जाऊ, यहीं भगबू पातर चीतर हऊ धइले त मरिन जाबू। चाय बनाए रहन करिया करिया, उ जैसे घोड़ा के मुँह, हम अम्मा, सब पूछबे न करब। जब दूध देबे न करबू, त कहाँ से लियाइब दूधवा? आधा लीटर दूध मार्केट में जरा रहा, ना खरीद पाए ना, औकात ना है ना, बड़ी बड़ी बात जाए दे। तू बियाहे जब आए रहीन तब चाय पाय बनाए रहीन, अब दोंग सोंग आई बा, पहिले कटवावा तब लियाई चला पूड़ी बखीर बनवावा इनसे। तो काटा, संझल कट जाए। हे अम्मा, हे अम्मा। हम ना काटबे अम्मा, अम्मा जिन का फुसलावा हमें। ए अम्मा, दा बोटलिया में वजन बल्ला पकड़ा, तब से काटत रहा। हम ना काटबे, हमें बहकावा जिन दा। वाह बा, बुढ़ाई दइया अपना खूंटा से पानी पियत हईन। हम घुसुक पउबे न करब एक्कौ। घुसुक न पइहीं। नाही, हम त पतील के है, कूदत कूदत काटब, उही के नाते त हमें मंगाई ए छोटकी, तौने पर रोज मुर्गा मछरी चाहे संझा के, एक तसला लइके बैठे थिन। आज बनाई दो ना, नवरात्र 9 दिन रहा, कबहू नाहीं खाए, आज सोमवार है। देखू। जिभिया त कूदत है खाए बदे। अच्छा, काट काट आवत जा, हम चलत हई घरे, हमरे गरमात बहुत तेज बा। अब एक्को पाटा छूटे न पावे। काटा दुलहिन। कर तू काहे ने? काटा। हे भगवान, इतना पढ़े लिखे है, लियाइन बियाह शादी करवाए देहेन ऐसे घरे में कि गेहुँए कटवावत कटवावत उ त हमार जियरा लई लेता टई। यही बिदा भगवान तोहसे इतना मनता माने रहे कि हे भगवान, हमें अच्छा से घर दुआर दिहे। हम त सोचे रहे कि जाब बढ़िया सोफा बैठ के राज करबई। ई ना जानत रहे कि हियाँ लियाइ के हमसे गेहूँ कटवइहैं। ई त मोटकी काट काट कुल गिराइ देता टे, अब हमसे आगे चली जाता टे लपालप। अब उहू बिदा आए बुढ़िया हमके चरचराए। कटबू? काटत त हई। झुटवा हमार जीव खियाताटे खेते में। न बियाह शादी बा होत तबउ। ऐसे बढ़िया नैहरवा में बैठी रहे चो मार के। हमहू कूदी रहे कि बोलावत हईन, इमरजेंसी काम है कौनो, लगत आटई केहू के बियाह शादी पड़ा बाटई। हियाँ लियाइ के हमसे गेहूँ कटवावत हन, हमें त पता ही ना रहने, अउबे न करी। जर सुलुक जात आटई। काटू रे जल्दी जल्दी। काटत हई, ज्यादा बोलू जिन, हसुआ के तोहार मुड़िया रेत देबा मैं मोटका नहीं ते। चला घरे, हम काटब ओटब ने। तू न काटबू त हम का तोहार नौकर है क्या? हमहू न काटब, चला। सोचे जात हई ससुरे गए ब्लीच उलीच करवा ले, हमार मनसेधू छुए, कहे कोमल कोमल हाथ होइए, गेहूं कुल फार फार खरबदवाई देत जात है ने साए। हाँ, भले भतारे के तैयारी में रहिन, ब्लीच फेशियल करा रहिन, सोचिन चिक्कन बा छुए। अब त छुए त कहे कहाँ पहाड़े पे चढ़त हई हम, ऊपर नीचे खाल नीचे भवा बाटई है। त खाबू, गुजुले बिदा दतवो त मेहनत करत है, त हथवो के मेहनत करे के पड़े। ई ना सोचे रहे जाबू गेहूं कटवावत जाबे, नहीं इतना करवाए होई तो इतना पैसा ना खर्चा करे होई, जानू। ये गाँव बारात जाता डीजे। अरे मोटका बस करे। देखत हुआ डीजे बाजता। डीजे बाजत जा तू काहे उही कूदे? कूदत हऊ इतना। पल्लू ले ले, सब का कहे? कहाई दे। ना लेब, हमरे बहुत तेज गरमात है। तो गरमात तब का, तब चला घरे जाए दे, रहे दे। देखा भतार की काटी सही में चली गई। ए सड़म्फा, बहकाई कटवाई ले, देखी का कहत है। हंसिया ले है आऊ। एनही से त रची हमार जमत है। बेचारी के वही दिनवा चिन्है से इनकार कई देहे है। इहाँ आवा। करियाई गई हन गेहूं काटत काटत। का भा? सड़म्फा, तू इतनी गोर चिक्कन रहू, हमार आदमी तोहरे मरत रहा। अच्छा। कहत रहा कि कितनी नीक लागत हिन, जौन टमटरवा मटरवा तोहे लिया के देत रहा ना, उ हमरे हियाँ चोराई चोराई लइ जात रहा। एक दिन पकड़े तुहे अंगुरिये रेत देहे, कानी अंगुरिये देखबू तो उनकर हइसे भई बे। अच्छा। काट देहे हई ने, बहुत उड़त रहे नो। हाँ। तू तो अब तो देखत ही एकदम कैसन होइ गई है, करिए काबर झांवर, अनिहारे में खड़ी होइ जे देखाबे न करबू। हाँ। हाँ, उहे मुँहे भरन चोचई देखात लाल लाल। का करबू दिन भर गाड़ी के बगल खटत हू? तू सबे तिहे आलतू फालतू बोलत हो। आलतू फालतू, मैरून कलर के पहिने हऊ, टिकुली गुलाबी, लिपस्टिक लाल, मतलब कौनो कॉम्बिनेशन नहीं ने आई। उहे जोलहिन भई हऊ। चल, तोहरी के नहीं है मैचिंग मैचिंग। अरे यार, पटावे चाहत रहा तब। अरे मजाक करत रहे राजू। अच्छे। ए सड़म्फा, देखा तू हमरे बहिनी समान हऊ जानू, कितना हमार तहार जमत है। हाँ। चल तू एक पहटा कटवाए ले, काल तहार दुई पहटा हम कटवाए लेबै, पक्का वादा करत ही। अच्छा, के हऊ बहिनी तू? आई? के हऊ? अरे हम त सोची हाथी हन का। अच्छा, के हऊ? जात हई हम खाना वाना। काली माई नहीं त कलूटा, चिन्हबू ना त मुड़िए रिया तब भाई से जान लिहू। त हमारा पास बा है, हाँ। तो चौक। रात के अनियरिया रात रही, गई रहिन बहरे लोटा लइके, बोलाए सड़म्फा ईस करिन, उहे दाँतई देखान, बत्ती न बारे होई त देखाबन करतिन, हम कही कौनो साड़ हन। जा, घरे न कटवाबू त। हाँ, आऊ अब तो हऊ देख लेब हमहू। आई का करबू? करबू? का करबू? तोहर काम करब तब आइब का? हाँ, नाही अब आऊ चाटई। हाँ, तब तो हमें भुलाई जात हू, कोनो काम लागे त। अरे यार, हमार देवरनिया गई जाई नहीं त अकेले वहाँ दूसरे घरे में लियाई जाए तब। तू ही बड़ा हटा हमरे खेते में से निकला, हमार गेहूं बाल साल चोराई लेबू। ले जा भर ले। भर ले। तोहरे ऊपर भरोसा नाई ने। जब तू, तोहार जेठान, तोहार ननद, एलौजे में, बेलौजे में, साया में लौकी कोहड़ा चोरा लेत हू बहिनी, त कवन भरोसा, बलियो भर ला। लेकिन ई त फाड़ ले, फाट जाए तब का? हे, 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 छोटकी, रुक, रुक, रुक। अरे बाप। का हाथी अस भागत हौ, धरतियो दमकता है। हाँ, तोहर मायू दमकत हईन है। ज्यादा बोलबू वहाँ हुचुल देबै, जान लिहू। हुचुल दे तू न, तो हम खुचुल देब हम धई के। हमहू खुचल देबू। और कूदी जातो हम ना चलब का घरे, अकेले कूदी हऊ। हम तो कूदत हई ना, धरती हिले, तू तो कूदत हऊ, जमीनिये थरथराता है। हाँ, देखू, भूकंप ना आवे, उड़ी न जाऊ। बड़ी आऊ है। जाता हूँ चौके बैठे क्या? बैठाऊ तो ना चौके पे आए हते। हाँ, चौके पे का करे तोहे बैठाऊ भाई? ले चली गऊ गेहूं कटवावे। चला भाई, पूड़ी उड़ी बनवाई बा, खीर बनवाई बा, सोचत हूँ का खाली खाब का? तू ना बनाए हऊ का? केथा बिदे हम बनाई? हम रखे हई, उ तोहई बनवाई के पड़े, हम ना बनउबई। कुल पूरन उरन तैयार बाटे, खाली बनवाई बा। चला देखी सहूर बा कि नाई, पता लग बेला छितराई जाई। ना बनाई, जा। पूरा गाँव जान के बाबा फलाने के पतोह हुआ बाटई, कौआ हकनी। चला। तोहसे तो कमई कौआ हकनी है। अरे राम रे, इतना देर से देखे है पहलवानन की नइये डोलत रहिन हचर हचर, अबहिं क मेहंदी लगाई लिहिन, बहुत देखावटी करत है। ई नागिन है भतार गाड़ी का, नी कैसे एकरे संगे हमार बीते? का बीते, एक महीने रहबै, जैसे गेहूं कट के दमाई धराई जाए, तैसे ही अलगौझी कई लेबै। अबे न अलगाब, नहीं त हमइन के गाड़ी के बगल खटै के पड़े, छिनारी गेहूं काटै के पड़े। अबे त बोझ बान्है के बा, कुल रातों रात नहीं, 4 बजे उठवाए उठवाए कुल काम करउबै। आ वहीं अलगाए जाबै, तब त एकर मजा होइ जाए। बुढ़िया हमइन के खटाए। रुक रे, हमहू के लियाए चल। माई नहीं त चौके बैठी ही।